जब भी कोई लड़की मुझे देखने आती है, मैं कहता हूँ, बहन, मुझे मिर्गी आती है। हुए हम जिनके लिए बर्बाद, वो हमको समझे यूरिया खाद। फिर भी हम उनसे फोन पे बतियाए जाएंगे, हमको पता है अब की हम लतियाए जाएंगे। ये होत हमारे साथ। हेलो, हाँ बाबू, भले अहा? का करती है? हैं? माछी चली गई? कैसे? चला ठीक है, और सब भले हैं? हैं? खाना खाया कि नाहीं? अबे ना खाया? ला हम भर लेते हैं। दी चुम्मा? मुआ। हाँ, पेट भरा? हैं? चला, और दी? हाँ, बोला। कुछ नहीं। रखत है। उठ के बैठ पहले। उठ, उठ, उठ। कब आया तू? उठ पहले, उठ। कब आया है? हम चाहे जब आए हो तो पहले उठ के बैठ, बताई। हियाँ का करे आया है? उठ के बैठ, कहत ही ना। ऐसे नहीं बताई दे। उठबे कि नाहीं ते? उठबे कि नाहीं? घरे हेरा जाता है, काम करे के चाही, हियाँ आई बाबू सोना करती है तू, हैं? चाहे माई बाबू खाए हो, चाहे ना खाए हो, कभो ना पूछबू। हियाँ कहत है, बाबू खाना खाया कि नाहीं? वह चुम्मा देइहैं ये। कहाँ चुम्मा देत रहे? सुने ना, हम बहिर रही ना। हैं? हम देत ना रहे। अच्छा ही बताओ, तो ये कितनी देर आए होइए तोहका, बताओ? 2 मिनट। 2 मिनट तो हमका बैठे होइए हियाँ। हैं? 2 मिनट तो हमका आए होइए हियाँ। हमार बियाह कराए दो फिर। बियाहे बिना दुबरान यहाँ है। पढ़ाई लिखाई के ना कहे इनका। अब के कै नंबर आए बा भैया हाई स्कूल में, बताया तो। एका कहाँ ढापत है? छोड़ एका। छोड़ पहले। कै नंबर आए बा, बताया जाता तनी के। देखे हा तो। बताओ कै नंबर आए बा? देखे हा तो। 40 परसेंट लइके आए बाटी, बियाहे बिना दुबरान यहाँ। तो परसेंटो से बियाह करे क्या है? अरे तो अबहीं ढेर न भुकाए, हमका बताए देत ही। कहाँ खसके जाती है? तनी हेमुआ, हेमुआ। नाहीं, हम हेमुआ। उ जाते बाजारी, बाबा तैयार। बाजारी ना, बैठ पहले, बैठ। का भा? अब कौने से बतलात रहे भाई, बताओ? उ दोस्त रहने की। दोस्त से तू चुम्मा मांगबू? दोस्ते से? हमारा दोस्त दे चुम्मा। हम जानते ही कमन दोस्ती है तो आया, हम जानते ही। कौन दोस्ती है? हेमुआ, पहले हेमुआ, हेमुआ, हेमुआ। का रे? तै घरे से जो ना पता ना रहत तो है एको मिनट के। तो एके मतलब तू इहे करे जात हू, जहाँ जात हू? ना है। हाँ, तब? काम करे जाइत है। काम करे जात हू? हाँ। हाँ, तो बाबू कहे रहन, सबेरवा बताए रहन कमवा करे के, भा कि नाहीं? हाँ, होइ गया है। कहाँ भा है? झूठ बोलती है। कहाँ भा बाटे? काका से पूछे नहीं। काका से पूछे तबे तो कहे रहे निकरा ही हम। यहाँ बढ़िया आमे के पेड़े के तीरे चटाई वटाई बिछाई के वो हम एक गिलास पानी मांग ली तो ना देतन कबो। और का? तू सही नहीं तो खून अब तो का भाई। हमका काहे बारे खून बे? हियाँ आए के बाबू और सोना करती हैं। ये बताइस ना? ई हमका ना बताइस है, हम खुदे हेरत हेरत आई तोका। घरे 1 मिनट के पता ना रहे, अब संधे भाग चलू घरे। हाँ, जाते ही। हाँ, अब एक चटाई पहले ले। ले आया इसे। लाई लू नहीं तो भाई बताओ तोका हम। हम लाई ना, वो अबहीं फिर आके पहुँचब ना, काम वाम कह के। चली जाओ भाई, फिर आऊबू तू, भाग यहाँ से। अपने मन के होइ गे बाटी। राजा बाबू बिहाने तो मोबाइल हम छोड़वाई थी। ले लो चटैया, आवा चली। चला। बिलार ऐसा तो उठ के खड़ी ना भाई, ये सब करे जात यहाँ जो ना। भौजी, I love you. ई का बोलत बाट्या? गलती से निकल गए। कैसे गलती से निकल गए? तोरे एक पैसे के दिमाग बा कि नहीं? पैसे के दिमाग आवेला? पैसे के दिमाग मतलब कहा जात कि एक पैसे के दिमाग बा कि नहीं? ऊ कहती गलती से निकल गई, ऊ कहती भौजी। हाँ। एको लड़की देखे यार हमरे बिना। तोरे लायक तो एको लड़की ना बाटेन। का भा है? तू अइसन हइये बाटे। नीक ना यही? नीक तो हइये बाटे, मगर तोरे लायक ना बाटे। सही से ना देखे एको? हाँ। देखे बाद बताए दे। नहीं। अरे, हियाँ का करते ओढ़नी ओढ़ के, हैं? कुछ ना, वैसने। का बतलात है? लड़की हेरवावत रहे है। के खातिर? अपने बिना। तो ओका लड़की ना मिली है। काहे का? भगवान हमका लगता है जोड़ा बना के भूल गए। सरापा जिन यार। तोहार जिंदगी रंडुए बीते सही। ओए, तू सरापत है यार। एक बात बताई, सुना। का? जब भी कोई लड़की मुझे देखने आती है, मैं कहता हूँ, "बहन, मुझे मिर्गी आती है।" हुए हम जिनके लिए बर्बाद, वो हमको समझे यूरिया खाद। फिर भी हम उनसे फोन पे बतियाए जाएंगे, हमको पता है अब कि हम लतियाए जाएंगे। ये होत हमरे साथ। शायर बाज बनता है तू? हमरे साथ ये होत है, एका सुनावत है। सुनावत है तू। तो लायक हइये बाटा तू। तोरे साथे ये होबे करे। है यार, जात ही भौजी, विश्वास ना, मतलब इस तरह ना सोचे रहे तू करबो हमरे साथे। जा ये जौन ओढ़नी ओढ़े हैं। A few moments later. Hello, हाँ, भले आ तू? हम भले ही। ओ भाई, कैसी बतलाता? गर्लफ्रेंड से। ओए, डुप्लीकेट मोबाइल से? का करी भाई, उ वाली यार मोबाइल बाबू धई लेन में यार, भाई कर बताए देन यार, बतलात रहे ही। अभी खूब जुटो रहत रहे बतलाए में ना। का करी यार, अब जे रहत ओसे बतलाए के चाही ना। तो ऐसे कैसे बतलाता? कुछ नहीं यार, चल छैया छैया बोल दिया, ये बहुत आ देगा सुनाई। हाँ यार। तो का सुनावत है? काम है ना करत बटन नहीं है। अच्छा, ऐसी बतला के तसल्ली कर लेते हो बेटा। वाह, हेलो। तसल्ली मिल जात होई ना? हाँ, मजा आवत है। हाँ, मजा ले भाई, और का करबे? तू लेबे? हाँ, हम ना लेबे यार, हम काहे के मजा लेब? ले ले। मतलब हम तोका ओस लागत है पागल का? लागत रहन तनी तनी ना, ओही खातिर कहे। जुटा रहा, जुटा रहा, लगा रहा। मस्त है। हाँ, भले यही हम। हाँ, खाना खा लेते हैं। चला, बाय बाय।